भौजी, ए भौजी। हाँ दीदी, कहा। अरे ई लोटवा बड़ा नीक बाय भौजी, एका हम लइके जाबे। ए जिज्जी, इहे एक्के लोटा हमरे बाय, अउर लोटा हमरे बाय नाही। रहे दियो, बाद में आयु तो दई देबे। अरे भौजी, भैया से कहि के दूसर मंगवाई लिहू। अब एका हम लई लिहन, एका लइके हम जाबे। हाँ, हम जानत होई कि हमार लोटा इनके नजर में गड़ा बाय, तो हम मजइन के ताई नाई निकारे होई। अरे ई भदेलिया कहिया लिहू भौजी, बड़ी नीक बाय। अरे बच्ची, उ तो बहुत पुरान भदेली होई गए है, बिचवा में कहूँ कहूँ पचक गए बाय। ओका काव करबू लई जाए के? अरे नाही भौजी, काम चलावे लायक बढ़िया बाय अबहीं। अरे बच्ची, हमरे यह एक ठो भदेली बाटे, यही में भात वात बनाई थन। अगर भदेलिया तू लइके चली जाबू, तो भतवा केमा बनाइब हम? कड़हिया में बने लिहू। अरे बच्ची, तुहू जोन मेर बात करत बाटियो दादा, कराही में कैसे बनाउब? अरे भौजी, वैसे बने लिहू, हमरे भदेली नाही ना, एका हम लइके जाब। अच्छा ठीक बा दीदी, जब लइके जवैया हयू तो लइके जाओ, लेकिन भदेलिया तो जूठ बाटे, लाओ धई दियो, मार दियई। होए होए देबे तो वही लागे लई जायू। देखो केतनी चालाक बाय हमार भौजैया, कौन पता बहिनी, धई देई माजे ताई तो धई लिए देबे न करे। अरे जूठ बाय तो ओसे का भय, बेगिया मा धई लियब, लई जाए के घरा माज लियब। ए भौजी, रहा दिया तू माजे का, हम लई जाब, वहीं अपने घरे माज लेबे। अरे दीदी, जूठे भदेलिया कैसे लइके जाबू? लाओ धई दियो, माज दियई, तब लइके जायू। अरे भौजी, तू टेंशन ना लियो, रहा दियो कष्ट उठावे का, हम लई जाब, वहीं माज लियब, जानियो। अरे भौजी, हम ई कलछुलियो लइके जाई थन, हाँ, जब भदेलिया लइन जात हन, ओमा भतवा चुराउब, तो चलाउब कैसे? कलछुलियो तो चाही। हाँ? लाओ जल्दी से लोटा भदेली कलछुल लई जाई और अपने बेगी मा भर के धई लेई। नहीं तो कौन पता हमरे भौजैया के मन बदल जाए और कुल लई लिए। गईन लइके चली गईन, केतना कहेन लेकिन मानिन नाही। कहेन बहिनी हमरे एक्के लोटा बाटे, रहे दियो, लोटो उठाए लई गईन। और एक्के ठो हमरे भदेली रही, वो नैहरे मा पाए रहेन, वो उठाए के लइके चली गईन। और जात जात बहिनी कलछुलियो उठाए लई गईन। का बताई बहिनी, जब से आए हैं तब से रोज एक एक दू दू सामान ढोए ढोए बोरिया में भरत हैं। दुइये दिन में बहिनी एक बोरिया सामान ढोए ढोए भर लिहे हैं। और अगर और कई रोज रुक जइहें बहिनी तो ना जानी केतना सामान ढोए ढोए धई लिहें। का जानी कहिया ले रुकिहें, जल्दी चली जाती छुट्टी मिलते। हाँ नाही तो एकदम परेशान कइके धई दिहे हैं। जब आवत हिन बहिनी तब हमार घर खंगार के चली जात हिन। तोने नाही तोने पइहें, कुल बटोरे लइके चली जात हिन। का करें, बस नाही चलत, नाही तो नैहरा में के मटियो खोद के उठाई के लइके चली जाएं। चली बहिनी, जोन दुई चार बर्तन बचा बाय, माज धोई के धई देई, नाही जो कहूँ यहू में से उठाए ले जइहें, तब तो हमरे बनइन खाए के कमी पड़ जाए। ननद मोरी लुटनी हाय दैया दैया, ननद मोरी लुटनी हाय दैया दैया, हाय दैया दैया हो हाय दैया दैया, ननद मोरी लुटनी हाय दैया दैया, ननद मोरी लुटनी। पूड़ी कचौड़ी के जेवना बनाया, पूड़ी कचौड़ी के जेवना बनाया, ननद सब चाट गईन हाय दैया दैया, ननद सब चाट गईन। जब से आए हैं बहिनी, सब सामान उठाए उठाए अपने बोरिया में धई लियत हैं। अब जितने दिन रुकिहें बहिनी, जान लियो उतने नुकसान बाय। हे भगवान, बुलाओ इनका जल्दी। हाँ? कहो ए जिज्जी, आज कहत रहिउ घरे जाबे, काहे? तू तो चाहती नहीं कि हम केतना जल्दी चली जाई, जोने तू छुट्टी पाई जा करे धरे से। तुम्हें ढेर सकेती धई लिए बाय का हमरे रहे से? अरे नाही दीदी, ऐसन कोनो बात नाही ना। तुहिन तो कहत रहिउ कि 2 दिन के ताई आए है, 2 दिन के ताई आए है, तो 2 दिन होई गे। उहे हम कहत रहेन कि के जाने आज तू चली जाओ। देखत हयू अम्मा, तोहर पतोहिया दिन गिनत बाय। अरे पतोहिया, ऐसे कैसे कहत हयू? हमरे बिटिया के रहे से तोरे सकेती धइले बाय? अरे नाही अम्मा, हम तो एकरे मारे कहत रहेन ना, जैसे जिज्जी जात हुए तो फिर चली जाए, नाही तो रुकत हुए तो फिर वही हिसाब से खाना पीना बनाई। हाँ हाँ, दुई रोटी खवैया, दुई रोटी के ताई तू सब जनी हिसाब किताब लगाओ। अरे दीदी, दुई रोटी कहाँ, आधी सब्जी और आधी रोटी तो तुहिन खाए जात हू, तोहरन भर होई जात है, और आधे में सब जने खाई थन घर भर। अरे अब एतनो हम नाही खाई जेतना तू कहत हयू। अरे नाही दीदी, हम तो देखे हन जेतना खात हू, लेकिन बुरा ना मानो दीदी, बिल्कुल बुरा ना मानो दीदी। तबे तो छोटकी भौजी कहतिन रहिन कि तोहर बड़की भौजी जौन हईन, घर भरन का गिन गिन रोटी खवावत हिन। सब भूखन पेटे रहत है दिन भर, सब आधे पेटे रहत है दिन भर। वो भतार काटो देखे अइबे करत हिन, शरम नहीं लग उनका कहे मा। खुद तो खाना बनावे से डरात हिन, वो देवर हमार खाना बनावत है, अपना तो दिन भर पड़ी रहत हिन टांग पसारे। और चली हन कबोधन गढ़े अपने जेठानी के ऊपर लांछन लगावे। हमरे समनवा कहतिन नगिनियो तो बताई तुनके, मार के दुई लात जीभ ना निकार लेई तो कहतिन वही लागे। तो हमरो नाव सितारा नाही। हाँ, बड़ी आए हिन मार के जीभ निकाल ली हैं। हाँ, यही के मारे तो हम सारी व्यवस्था कई के जात हई। लड़ लिहू दुनो जनी आपस मा। हाँ, झोटा नचौल कई लिहू। अम्मा, ठीक बाय फिन, आज चलिन जाइथन घरे। अरे नाही बिटिया, आए हई तो दुई चार दिन और रुकी जाओ, तो वही लागे जायु। बगिया मा झिन झिन आम वाम होत बाटे, दुई चार दिन रुकी जाओ, टिकोरा उकोरा खाए लिहू, तो वही लागे जायु। लड़िकन के छुट्टी भय बा, लड़िकनो टिकोरा उकोरा खाए लिए, तिनची घूम टहल लिए, ओकरे बाद पढ़ाई चालू होइ जाए तो कहाँ रोजी होए आवे का जल्दी। नाही अम्मा, रुकब उकब नाही, देखत नाही है कौनी मेर कहत हईन भौजी। अरे जिज्जी, हम तो खाली खनवा बनावे के मारे पूछत रहन है, बाकी हमें कोनो दिक्कत नाही ना, तोहर जे दिन मन कहे ते दिन रहो। जाई अम्मा, चली जाई, जाई हमहू आपन घर दुआर देखी, ढेर दिन रुके कौन फायदे बाटे। हाँ बिटिया, बतिया तो सहिए कहत हयू, जब जाहिन कहे बच्ची तो जूड़े जूड़े चली जाओ, नाही जो घाम होई जाए तो बड़ा दिक्कत होई जाए। ज्यादा घाम किहे कौन फायदा बाय। ए दुलहिन, मोटकी के ताई तिनची लाई वाई दे दिहू पन्नी मा, थोड़े के चना वना धई दिहू, थोड़े के दाल वाल धई दिहू, थोड़े के गुड़ धई दिहू, थोड़े के चूरा धई दिहू, कुल आपन नीक के भर के दे दियो। जात हईन तो आपन लइके जाए। फिर मोटकी। अच्छा हे माई। का हुए बहिनी? ई कुल तो होइगे घर के सामान, कुछ कपड़ो लत्ता देबू? जात है इतने दिन के बाद। का देई बिटिया, कुछ हमरे लगे हइये नाही ना। पेंशन उंशन आइन नाही है ढेर दिन से, पेंशन उंशन आए होत तो हम तुहका देवाए देई कपड़ा लत्ता। अरे माई, तोहरे नाही ना, भौजी के तो बाय, भौजी से कहि दियो कि दई दिए। अरे दीदी, भौजी के हाथ तो यह सेती एकदम खाली बाटे। यह जान लियो दीदी, एको चवन्नी है नाही हाथे मा। खलियन रहे तोहार हाथ हरदम। हाँ, चाहे जब हम आईथन तोहरे घरे, तोहार हाथ खलियन रहत है। तोहरे अटत जुरत नाही हमका कुछ दिए के ताई। घरे रहा तू आपन, हमका चाहबो नाही करी। हाँ, भगवान की दया से हमरे सब कुछ भरा जुरा बाय। हाँ, हमरे कोनो चीज के कमी नाही ना। तुसे बढ़िया तो हमार छोटकिन भौजैया बाटे। कहत रही सड़िया लइ लियो दीदी, लइ लियो, लइ लियो, धइ लियो अपने लगा। लेकिन हम कहन आहा, रहा दियो, हमरे मारे कुले के साड़ी धरी बाटे, का हरदम हरदम साड़ी लइके जाई। हम मिनहा कइ दिहन है, उ हमका दियत रही जबरदस्ती कि नाही दीदी लइ लियो, कि नाही दीदी लइ लियो, लेकिन हम लेबे नाही किहन। या देखो दादा, एकदम सरासर झूठ बोले में लपटियान हईन। उ दिए भला? खाना खाए ताई तो बहिनी एको दाई पूछबे नाही करत, तो इनका साड़ी कपड़ा लत्ता धोती का दिए? फिर जानत हयू, कहत रही कि जब धोती कपड़ा साड़ी नाही लियत हयू दीदी, तो कोनो सामाने लइ लियो। हम कहन रहा दियो भौजी, का करबे हम सामान वामान, हमरे बाय। लेकिन तब्बो जबरदस्ती लइ जाए के एक ठू भगोना, एक ठू लोटा, एक ठू कलछुल लइ जाए के धइ दीस हमरे बोरिया मा। अच्छा, छोटकी दीस है का बहिनी? हाँ अम्मा, हम लियत नाही रहन, लेकिन जबरदस्ती दइ दिहिन। कहिन नाही जिज्जी लइके जाओ, कहाँ तू जल्दी आवत हिउ? अरे तो बहिनी बतइबो नाही किहू एको दाई, और ना देखइबो किहू। लाओ देखाओ देखी तो, का दिहे बाय? एको दाई हमहू का नाही देखायू। का देखाई का, जूठ बाय। जूठ? अरे अम्मा, हमार कहे के मतलब का देखाई, बोरिया में भरि के धइ लिहन तुरंते। पता नाही दिहिन है कि जबरदस्ती उठाए लाइन है। तू कहा का चाहत है भौजी, हम तुहका इतनी लालची देखात हन का? तोहार कहे के मतलब का है, हम हियाँ मांगे आए हैं? नाही दीदी, हम कुछु नाही कहत है। अरे उ खुदे हमका जबरदस्ती दइ दिहिस है, नाही तो फलानी के वही मेर के आदत नाही ना कि केहू से चल के मांगे, केहू के आगे हाथ फैलावे। हाँ, नाही तो बहिनी, हमका ये सब जनी एकदम हल्के में लइ लिहे हईन। अरे दादा, हम कहाँ से समझब तुहका हल्की, तू तो बहुते गंभीर हयू। अरे एतना वजन हयू कि तुहका जे उठाए, उ खुदे उठ जाए। कुछ कहू का? ना, ना, नाही जीजी, हम कुछु नाही कहन है। ठीक बा, फिर जात है नहाए धोए लियब, नहाए धोए के आपन कुल तैयारी कर लियब। और जात है फिर माई, जाए के नहाए धोए के तैयार होबे, कपड़ा उपड़ा पैक करबे, और जौन तुहका दिए का हुए, तौन जाए के गठरी वठरी बांधो। अचार वचार धरे हो तो बांध दिहु पन्नी में, जाए के हुआँ डिब्बा में धई लेबे। अरे दीदी, ऐसे कैसे जात बाटिउ दादा? जात जात हमार भदेलिया लोटवा कलछुलिया दिए तो जाओ, हाँ। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लागो है तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।